खइहैं हो, गोझिया खइहैं। भौजी, ए भौजी। हाँ? दीदी तू आई गो? आवा, आवा, बैठा, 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 आवा। अरे दीदी, बैगवा निचवा रख दिया, बैठा खटिया पे बैठ के बतलावा जाए, पानी वानी मंगाई, पानी वानी पी लिया। हाँ भौजी, बैगवा निचवा रख देते, बैठा थई, खटिया पे बैठा थई। अरे बहनी, अरे फग्गो कितना खर्चा रहत है, कुछ कहा ही ना है। ये में ना हमरे नंदिया पहुँच गई लिबिर लिबिर कइ के। अरे खर्चा और बढ़ गई, चली हम और खर्चा करी। और बतावा दीदी, सब हाल चाल ठीक बाटे? तोहार पतोहिया तो ये सब भले बाटी? हाँ भौजी, पतोहिया हमरे सब भले बाटी, तोरे नंदोइया ठीक है, सब भले हैं। अरे भौजी, तोरे नंदोइया कहेन ढेर दिन होइ गवा तोका नैहरे गए, जा होली जिसकान है, ऐसे होली पर खेल लियो होली, ऐसे घूम लियो। बढ़िया करू दीदी, चली आओ, ऐसे तोहरो मन मनहंग होइ जाए, घूम टहरी लेबू, सबके साथे होली सोली खेल लेबू, अपन 2-4-10 दिन रहू, चली जाऊ। हाँ? हो। आवत देर ना भगावे के पहले प्लान बनाए बाटी। जब भी एक आध महीना रहा ना तब भी जाब ना, चाहे जितना भाग जाऊ। अरे दीदी, का सोचे लागू? कुछ ना भौजी, ऐसने कुछ सुध होई गए है। अच्छा रुका दीदी, तोका पानी वानी मंगाई, पानी वानी पी लिए। मोटका दुलहिन, ए मोटका दुलहिन, ए तोहरे बुआ आए हैं, ले आओ पानी वानी दे दिया। ले अम्मा, ला दे रसगुल्ला, रसगुल्ला दे दिया बुआ, पानी वानी पिए। अरे मोटका दुलहिन, ये बीचा खटिया में लाग धर दिया। ठीक है अम्मा, रख दिया दे खटिया पा। अरे बुआ नमस्ते। खुश रहा मोटका पतोहियो, खुश रहा, खुश रहा। अरे मोटका पतोहियो, रसगुल्ला लाग दे दू, पनिया के दे? अरे अम्मा, दखिनाही लेके आवत यहाँ। अरे बुआ नमस्ते, ले पनिया पिया। अरे भौजी, रसगुल्ला बहुत बढ़िया बना बाटे, बहुत नीक लागत बाटे। काहे ना नीक लागे, फ्री फ्री में खाए मिलता है, नीक लगबे करे। जानती है दीदी, हमार मोटका पतोहिया हमरे दखिनहा, इन्हें दुजनी बनाई ही, तो नीक ना लागे? हाँ भौजी, तोहार पतोहिया बहुत अच्छा बनावत ही रसगुल्ला तो। हमरे तो माई हरे हैं, उनके तो बनावे के सहूर ही नाहीं बाटे, खाली वे दाल भात रोटी बनावे के सहूर बा बस। हाँ, रसगुल्ला बनावे के सहूर ना होए, खाए के सहूर जरूर होए। पैसा लागत, रुपया लागत, ऐसे सेते नाहीं बनते। कह दिया कि हम चूटी नहीं है, ई खातिर बनउबे ना करित। अरे मोटका पतोहिया, तोहार देवरनिया ना देखात बाटे, कहाँ बाटे? अरे बुआ, छोटकी देवरनिया हमार गई है अपने नैहरे होली खेले। अरे मोटका दुलहिन, तू दखिनहा नाई गयो, उनका भेज दू छोटका को। अरे बुआ, हमसे पुरान चिरान हो गए, नहीं नवेली आटे, ई खातिर ओको कहे जाते अपन होली होली मनाए आओ नैहरे। आ हम सब यही अपन अम्मा के देखब ताकब। हाँ मोटका पतोहियो, अपने सास को देखे के तो चाहबे करी। अरे मोटका पतोहियो, आ दखिनहा, बहुत बतला ले दियो, अब चला खाना वाना बनवा। ठीक है अम्मा, जात है हमसे बनवे खाना वाना। अच्छा बता दिया का का बने। जा तहाँ से जौन जौन मन कहे तौन तौन बने लिया। फिर ठीक है अम्मा, हम जाते जौन हमको सबको जमाए उहे बने लिए। ठीक है अम्मा, जात है फिर अपने मन से जौन मन कहे तौन बना लेबे। अरे बुआ, पहले समोसा खाबो कि खाना वाना खाबो कि मुर्गा उर्गा खाबो? अरे दुलहिन, हम का बताई, जौन देबो उहे हम खाई लेबे। अरे मोटका पतोहियो, अपने बुआ खूब सेवा करा, खूब सेवा करा, जब भी रहे। इनका शिकायत का मौका दिए जिन। हमका बहुत कहत रही कि कुछ करती ना, कुछ करती ना। अब एक आध महीना रहे, खूब खाए के मोटाई है तो जइहें अपने घरे। अरे भौजी, इतना दिन से आई खात तो वही। देखत ये हमार शरीर के ढेर सुधर गए, जौन हड्डी हड्डी देखा रही तो तगड़ाई गए। ब्लाउजो ब्लाउजो हमार ढील रहे, देखत एकदम टाइट हो गया बाटे। अरे तो बुआ ले पहले ये फिर समोसा वमोसा खा। अरे मोटका पतोहियो, बहुत बढ़िया समोसा बनाए बाटू। अरे नंदरानी, तू काहे लखतिया है, तू खा। अरे भौजी, ई तरह समोसा बनाते बहुत सही बनाए बाटू, इनको नीक लागत बाटे। अरे नंदरानी, ये समोसा सब खाना सबको सही लागत बा, तोको खराब लागत बाटे। अरे मोटका दीदी, इनका कुछ ज्यादा ही नखरा रहत है, करा धरे के जिन कहा है, फिर दिया निकाले में बहुत तेज ही है। अरे अम्मा, तू ही खाई के बताओ, देखा कैसे बना बाटे, जो कहत है। अरे मोटका पतोहियो, हमको तो सही लागत है, हमको तो ना कुछ कमी लागत बाटे। देखो, सब सही बाटे, तो इनके खाली कमाई, ले लिया अपन बाबा खा। अरे मोटका भौजी, इतना काहे ढीला, तू खा तो लेवे करवे। अब बुआ ई खातिर हमसे बनाए नहीं तो ओका बनाई खवा दी, खा ले तू। बहुत तोरे बनाए के सहूर है, होली के तुही बनाऊ, हमसे बनाऊ बना। हाँ? ई तो हमरे नंदिया बहुते माने ना, कैसे बोले ही जागी। कतो हमरे दीदी हमरे पतोहियन का सिखे पढ़ाए का ना दी। अरे राम हो, अरे मोरी माई, अब इनका जल्दी ही हमसे खींच खेदब।